यार, सुनो, दे दो यार, प्लीज, आपन नंबर दे दो यार। अरे, कैसे दे दो यार, ना, ना, हम मर जाब, तोरे बगैर ना रह पइबे यार। मरी जाओ, हम कही तो मरी जाओ। ये लागे कहो पैसा ना हो तो या। बैठ सर, बैठ, बैठ, बैठ। पहले ससुर जी हमार बात सुना। बैठ। क्या ससुर रे? क्या ससुर? क्या ससुर? ए खुशबू, खुशबुआ। पता नाहीं का हमेशा हंगामा करत है। का हुए पापा, हमेशा हंगामा करत हो? घर में का करत रहे हो? अरे कुछ कामे करत रहन, वैसे तो ना बैठी रहन। प्यास लाग है, पानी मांगत रहे, तुम्हें सब एक घंटा गोहराओ, तब जाके सुनत हूँ कहूँ। ए खुशबुआ, कहाँ रह गईस रे? दिमाग खाए लेती बिटिया, जहाँ जाती वहीं रह जाती एकदम। ये और जो कचुआए रहत है हमेशा हमेशा। का खुशबू, जहाँ जाती हूँ, जहाँ रह जाती हूँ, बच्चा, तू बताओ, प्यास लाग है, तू हुआँ गई, एक घंटा पता नहीं का करे लागत हूँ। अरे, तो हमहू खाना के तैयारी करत रहन। बन गए खनवा, नाई बना अबही? अरे, अभी नाई बना है। भूख लाग है, तनी जल्दी हाथ गोड़ चलाए लियो। अरे, बनौते तो है, और का करित है? सब्जी उब्जी कुल रतिया में आई गए रहा ना? हाँ, आई गए रहा। चलो ठीक है, जाओ तो तैयारी करो खाना का, भूख लाग है। हाँ, ठीक। लाओ, जल्दी जल्दी बनाई ली, पापा हमरे भुखान हैं बहुत तेज। साले गोड़ पिराए लाग एकदम। सहरवे बढ़िया रहा कि एक एक मिनट पर टैक्सी तो मिला करत है। 4 किलोमीटर पैदल चलेन, एकदम हालत खराब हो गया सारे। हाँ, कौनो अउतो ना है, गाँव गढ़ी के बैठ ली। अब भैया चले के हिम्मत ना होत। बैठ जा, अभी कौनो अइहे तब जाबे, ना तो ना जाबे। हालत खराब है। ए भैया, ए। हाँ भैया, क्या हो? महीनकू? क्या हो भैया, पहचाने ना? अरे बाबूलाल, का हाल है भैया? बढ़िया है, और? बढ़िया है, कब आए हो? अरे यार, भैया, उतन हालत खराब हो गया यार, पैदल चलत चलत। कहाँ गया रहा हो? बस ऐसे गए ना घूमे। बे, हम 4 किलोमीटर पैदल आए हैं यार। टैक्सी उक्सी नहीं मिला आपको? अरे यार, गाँव में यहाँ टैक्सी जाना तो 4 किलोमीटर अगर मिलत हो तो हम पैदल आए। चलो, चलो, तब छोड़ दी हम यही घर तक। चलो। जाते हैं वही लंगिया। चलो भैया, चलो। चलो। गोड़ा वोड़ा बहुत बुरा पिराए लाग यार। चलो, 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 बैठो। चलो भैया। बैठो। और सब बढ़िया है? गाँव गढ़ी सब ठीक है? सब बढ़िया है। काम वाम चलत रहा बढ़िया? अरे जबरदस्त, तब तो 3 साल बाद आया। चलो, चलो। और हाल चाल सब बढ़िया भैया? बढ़िया है, अपन बताओ सब। बस ठीक है, तो कमाई उमाई तो खूब बढ़िया भाई हुई। अरे कमाई तो भवे के हो। अरे हमरे बप्पा के हाल चाल ठीक रहत है? हाँ बढ़िया है, सब हाल चाल उन्हों ठीक है। आज उनका फोनवा ना आए पकड़त है यार, घरा वाला। हाँ। हाँ। गबो किया ना तो बतइबो ना कि लड़का हमरे आवत है। बे, जब फोनवा ना पकड़ी तो हम आए तो कहाँ बताए दे, नहीं ना जानत है लागत है। हाँ। हाँ। चलो अच्छा भाई कि मिल गए, रास्ते में आवत रहे नहीं लगिया। नहीं, मर जाए पैदल जात जात। पैदल जाते घूमते बढ़िया से। हाँ। हाँ। कोई बहरवा दिखात ना है, घरा वाले हमरे सब कहाँ चला गया? या बटुली निहायत बटुरा परा। बप्पा, खाए और सोए के सिवाय इन्हें कुछ बिलगाबो न करी। ए बप्पा, पा लगी। के बाबूलाल? हाँ। बैठ। फोन ओन नहीं करे के चाहिए तो कहीं से टैक्सी भेज दी। 50,000 का मोबाइलिया तोहार बंद है। बंद है? सोई गए रहन, कहूँ बटनिया उटनिया दब गा होई। तो तोका तोहरे मोबाइलिया के सोवे के सिवा बाकी कौनो काम है ना। अच्छा, ये बताओ, कंबलवा लाए जौन मंगाए रहा, बहुत ठंड लागत ही हो। अरे यार, पहुँचन करकच करे लागे, सब रखा है बेगवा में। हाँ, दे दी, ओढ़ लियो, सो जा फिर से। अरे बैठो, पानी वानी मंगाई दी, काहे इतना चौड़ियात हो बाबूलाल? अब जैसे पहुँचे न कंबलवा हमार लायो। अरे पूछे न, हमें वही जरूरत है, और तू का हमें लाए दे सकत हो? या ले लियो बेगवा, हम फिर जाए थे, हमार जरूरत है नहीं तो हम जाए। ना, एका हमरे कफनवा के सथवा फूंक दियो अपन बेगवा, हले ले जाओ, ज्यादा गर्मी आओ ना रे, मारा तमाचा मुत मरबो, बताए दीत है। कफनवा के सथवा मंगायो है? फक सारे नहीं के, जा पानी वानी पी। जैसन बुढ़ात जात हो, वैसन तोहरे और सठियापन चढ़ा रहा। खुशबुआ। नमस्ते भैया। नमस्ते, और ठीक है? ठीक है, ऐसे कैसे अचानक में चला आया भैया? अचानक में यहाँ चला आएन, शायद काम धंधा डाउन रहा। फोन ओन कइ के नाहीं बताया? लगावत रहन बप्पा के लगा ना, तो उनका मोबाइल जैसे हरदम सोत है, वैसे वो सो जात है, हरदम बंदे परा रहत है। ऐसा हमहू बप्पा कचुआए रहत है। अरे पहुँचन जैसे कचुआए दिन कहते ही बताओ, हमार कमरवा लायो है, हमें कमरवा से मतलब है, तो हमसे उन्हें मतलब ही ना है, खाली कमरवा से मतलब। चलो पानी वानी पियो भैया तब। चलो पहुँचन जैसे मैं मूड खराब कर दी। देखा ना है नहरान हो। तो तोहरे आँखें मोतियाबिंद भा, तोहरे नहीं देखात रहा? ना, हमरे ना देखा रहा। तो ऐसे लड़त चलबो? चलो, चलो, हम नहीं देखेन, तू तो देखे रहा ना कि समझ। देखो, हम खौरेबी मने बात ना करा चाहित है, बकवास तो ना हम करो। तुसे बात करबा निक से ना जाते, ठीक है? पूछा ना जा तो कहूँ तब तू ई बात चलत हो सबसे। तो तोरे कहते छिनरा है ना? छिनरा होई चाहे ना होई, तू जानत हो हमें, तू तो कोनो पूछत नाही, मुँह थुकत अरे, नाही। तो हम सीधा एक लड़की चुनब, वही से प्यार करब, वही से शादी करब, ठीक है? इलेक्शन ना होई, एक सीट चुनबो, तुम्हें पूछते नाही कोनो तो तू का चुनबो? तो हिम्मत हो तो अपने वाली नंबर दे दे हमें। अब वो खींच दे वो बैग ठो। अपने वाली काहे दे दी रे? तू एक चक्कर दे के दिखाई दे ना, उनका फिराई दी 2 मिनट में तो याद करी। हाँ, तो तू चरसी मने देखा तो फिरावे वाला, तब यहर वहर फिरावत हो, तब तोरे हाथे कौनो नहीं लागत। अरे यार, का बात करत हो मुदीर भाई, सही बताई। बताओ। गुस्सा छोड़ो यार, कहीं ना कहीं तो हमार बचपन के मित्र हो, है कि ना? हाँ, तो यार सीधा बात करो, तो अंगरार रहो तो हमहू अंगरार गए। नहीं, उतना तो गुस्सा में कहना, टेंशन में रहे ना। हाँ। यार, एक ठो लड़की के नाम नंबर दिए। हाँ। तो यार, जब कहिस कि ला मोबाइल, तोहरे मोबाइल में लिख दी। हाँ। बस हम यार बटन वाला मोबाइल निकाल दे, बस भड़क गए। तब तो जब तोहरे आना दाना ठिकाने ना है, छैया छैया वाला मोबाइल से तू नंबर मांगबो, तो कौनो दी? ना, तो हम ऐसा लड़की ढूंढी थे कि जोन प्यार भी करे, शादी भी करे और घर गृहस्थी में हाथ तो बटावे। ढूंढे ना मिलत थी, तोहरे पैसा कौड़ी, मोबाइल, हर चीज रही, हाँ। देख के अपने मिल जाती, ठीक है, ढूंढे ना मिलत थी। आहो, दिमाग एक पैसा खाए ना है। और कहीं ना कहीं कह के हम दिखा दी साबित तो। तू कह के दिखा दो ना, तो देखियो का करा, मोछिया जोन कहबो, जोन मोछिया दढ़िया कुल खिलाई देबे। हाथ मिलाओ। हाँ, हाथ मिला लियो। मिला लियो, अगर कह के ना दिखाई दे ना, हाँ। तो फिर गाँव में पूरा छोड़ के चला जाता तू है। कह के दिखाओ, हाँ, ठीक है, जा। ठीक है। तू लेने आइबो, बस हमहू वही धावा बोल दियो। बाबू ललवा, हे बाबू ललवा। का हरदम पुर पुर लगाए रहत हो यार? दुई दिन हुआ परदेस कमाए चला गए हो, तो बोले तमीज भूल गए। वो जूता मारब गाल लाल हो जाई, बताए दी थे ना, इज्जत से बोला करो। जानत रहन तू जूता से मारत है, एक बार तो हम चप्पल पहन के परदेस से आए। बड़ा लायकदार हो ना। कितना लाइसी रे? का? रुपयवा? कितना लायन है? लायन है जौन रहा। 2 साल होइ गए, कितना रुपया दिहो बताओ, कौन मेरे के घर का खर्चा चली हो? अच्छा, 2 साल में हम रुपया ना दी? 16,000 रुपया दिहो, इतना में घर चलत है हो? 16,000 दिहन है, यह देखो। तू तो ऐसे गाँव भर में हमें बर्बाद कर देबो, बेइज्जत कर देबो। ये का रे? 16,000 तू का तो एक चक्कर खाली दिहन। तो और का चक्कर दीस रे? और जौन 30-30 हजरवा दिया ना, दुई तीन चक्कर। 30-30 हजरवा? हाँ। एक तू सार हमें चूतिया बनावे लागे हो बहिन से ना हो। कब 30,000 दीस रे? तू का 30,000 ना देने जब कह रहे हमार गोड़वा पिरात है। 3,000, 3,000 ना, 30,000 यार। होश में रहो बाबूलाल, मैं करनी बनाए जब तोहार बताए दी थे। तू हूँ बप्पा तोहार जैसे बुढ़ा तो सठियात जात हो एकदम। का रे, हम सठियात जाई थे? मने अकेल दम पर घर देखे थे, हम सठियात जाई थे, हो? हम एकदम बेकार हैं। अच्छा, एक बात बताओ, ही मेरे के लाखैरपन करबो तो एक ठो सयान बहिन तोहार होन जाती, बियाह शादी करे के कहाँ से रुपया आई हो? तो लाखैरपन का करी थे यार, 50-60 हजार रुपया बप्पा अपने खाता में जमा किया है। बस सारे ने के 50-60 हजार रुपया तय जमा किया इसकी हम? तोहरे खतौन तो है जौन हइये। परसों चेक करे गए रहा, 3,000 रुपया बतावत है वो। तब और रुपया का कियो कुल? का की है? हाँ। त हाजिरी पहले हमें दिखाओ, दिखाओ कि कितना कमानी इस पे, पहले लेके आओ। का लेके आए? हाजिरिया देखी कितना कमाने हो। वो ठंडी लागत रहा तो वही बार ताप लिया ना। सुबेरे से ना चला जाओ। कहाँ? कहूँ मजूरी हेर लियो करो, बैठक नाहीं है। अरे अब भैया हम कल ही आए ने, आज चला जाए मजूरी कर। का पापा तोहरो लोग लड़ा करत हो हमेशा? का भैया खाना पानी नाहीं खाए खाए? खाए के हरदम रुपया के हिसाब मांगत है, इन्ने रुपया से इनका पेट नाहीं भरत। दोनों जने इकट्ठा होत तो हमेशा लड़बे करत हो। खुशबू, एक बात बताई दी, तू हमरे दुई जन के बीच में ना पड़ा करो, नहीं मार जाबो बिटिया, हम नाहीं जानी थे। काहे ना बोले, सही तो कहा थी। का सही कहा थी? अब जब पहुंचे ना तू मुड़े जुड़ते टांडव करे शुरू कर तो दिया। ससुर घर का बड़ा छड़ा हो, तू हुसैन लड़ा तो कैसे जा पड़ोसी लड़े हो, तोहार हाल चाल न लिए कि तू कितना कमायो, कितना गवायो। सुनो, हम आपन हाजिरिया वाला तो बार के ताप लेना, लेकिन जौन तोका देना पैसवा ना, लिखा रखा है 1,10,000 रुपया। अच्छा, चलो, दोनों जने लड़ाओ ना, चलो खाना पानी खाओ। चल सारे, चल उठ, खाना खावा जाए। 30-30 हजार रुपया तीन चक्कर दिहन, 16,000 एक चक्कर दिहन, ना पैसवा ही लागी। हेलो, कहाँ हो तू? 3 दिन से साइट पर आइ गयो। साइट ये हो? अबे फोनवा लगाए रहा हो, 3 दिन होइगा है ना आइ गयो साइट पर। अगर हम चला नहीं ना तो इतना मारब कि शुद्ध हो जाओ भी। अगर एको सामान साइट से गायब हो जाए तो के जिम्मेदार होए हो? अरे तो मकान मालिक तोहर सामान रखई है? दिमाग ज्यादा हमार ना सरकाओ भैया, और ना करे के तो चुपचाप पूरा सामान बटोर के रूम में धइ के और तुम अपने घरे चला जाओ। ना तो तनख्वाह तोहर जब आई तब मिली ना। हरदम दिमाग खराब किया रहत। भैया, हम पढ़े के है और आगे पढ़ाइबो कि नाहीं पढ़ाइबो, यहीं से पढ़ाई छोड़ाई देबो। रुक जाओ, बाद में करित। तो हम का करी बहिनी, बप्पा से कहो ना। बप्पा से हमरे डर लागत है पूछत। तो हम अपने मन से अब ले चली, तोहार नउवा कहूँ लिखा दी तो हम दौरा दौरा मरिहैं। तो सथवा में चलो, बप्पा से पूछा जाए। अब जैसे हम पढ़े कहबे कि हाँ अच्छा लिखाई दो नउवा जो, बस हमरे ऊपर बिधवाए जे। तो चलो पूछो ना, हम और आगे पढ़े के है और हम अपन सपना पूरा करे के है। ठीक है, चलो पूछित। का हो बाबूलाल? का? कौन संगठन बनावत रहे हो? तुम्हें कब से गोहराई थे, सुनाई परत है कि नाहीं हो? संगठन 2 मिनट भैया, हम बात कर रहे हैं अपने हुआँ साइट पे यहाँ। बड़ा बात करत रहे हो। ये बताओ, खेतवा में गए रहा कि नाहीं गए रहा हो? गए तो रहा। तो का भवा, साँड़ वाड़ तो नाहीं चरे हैं? साँड़ वाड़ नाहीं चरे हैं, वो गन्नवा छोलावे के है, अब पर्ची उर्ची कोई मिले तो बताओ, ओका छोलवा के लदवा दी। वह बारे में तो पूछे आयन रहा। तब पूछे का और बिहारी जेकरे हुए, अब हमें तो पता नहीं केकरे बिहारी रहा। अभी कुल बात छोड़ो भैया, पूछो पढ़ाई के बारे में। और पढ़े कहा थी? तो पढ़िस तो जितना पढ़े लायक रहा हो। अरे तो और पढ़े कहा थी ना? का कहा थी? हम और पढ़ब। और पढ़बो? हाँ। पढ़ लिख के ज्यादा का करबो बिटिया? पढ़ लिख के हम अपने पैर पे खड़ी हुआ। हम आगे ना पढ़ाई पाइब। देखो, गांव समाज वाले थूके लागत हैं और अब वो जमाना ठीक नाई है। अरे, वो कुल ना देखो पापा, अब ई सब जमाना नाई है, बहुत सब आगे बढ़त है, ठीक है। गांव समाज के देखबो। का रे बाबू ललवा। हाँ। तहीं तो नाहीं कुछ भरिसी। हम का करे भरेन है? हम ना पढ़ाई पइबे। देखो, गांव वाले थूक डरिहैं, जानत हो। ना पढ़ाई पइबो तो डायरेक्टर कहो कि पैसा से डराइत है ना। पैसा से नाहीं डराइत है बाबूलाल। देखो, हमहू चाहित कि पढ़ लिख के और आगे होए, लेकिन एमहन देखो, गांव समाज वाले थूक डरिहैं कि सयान बिटिया के बताओ स्कूल भेजत है, और गांव क एक्को बिटिया पढ़े नाहीं जाती अब हो। अब देखो, उ चीजिया हमहू जानित, लेकिन कोई के गला घोटब खुशी का अच्छी बात है? नाहीं, बात ई नाहीं है। देखो, अब अकेल बिटिया जाई रस्ता बिरस्ता में, सारे लड़कन का जानत हो, केत बड़ हरामी होत हैं सारे रस्ता में। कुछ ना होई, कुछ ना होई, ओका हमरे देख लेबे। का देख लेबो तू? कई रोज पीछे पीछे जाबो तू? अरे, कई रोज न जाबे तो हमें भरोसा तो है अपने बहिनिया। अरे हाँ, भरोसा है भैया, लेकिन आजकल के देखो यार, जुग जमाना समझो बाबूलाल यार, का बार बार भाई बताई हो? अरे, अब समझित है ना, तो कितना दूर जाए के, कहूँ मुल्क में जाए के, आधा किलोमीटर ना है स्कूल। हमरे बाबू समझ में ना आवत हो, सयान बिटिया का हम पढ़ाए ना पाइब भैया, बताए अरे, इतना ना डराओ पापा, ये सब नाहीं होत है। और ये बगलिया गँउवा पर के बहुत लोग जात ही, बहुत लड़की जात ही। बगलिया वाले जात ही ना, अब अपने गाँव में की कोई जात है तो बताओ। तो अपने गाँव में है कोई के, अब जान लो कि वो पढ़े भरे भूसी ना बचा है, कंडा पाथत ही और गन्ना छोलत ही आर बार। उन्हें नहीं याद कि तो तुम दूसरे में गन्ना छोलवाओ, पैसा कमाए। नहीं, गन्ना तो ना छुलवाए पाए, लेकिन अब पढ़ाई ले गए रहा अपने उनके काम भरे। रह दो, इंटर पास किया है, ठीक है, लिखवा दो, बीए बीएससी कर लियो, ओकरे बाद में यहाँ देखा जाए फिर। तब जिम्मेदारी तोहार रही, अगर कहूँ बेइज्जती भव तो जाने रहो बाबूलाल तू। कुछ ना होए बप्पा, लिखाओ। अब हम जिम्मेदार ना, सोच समझ लिहो तब कोनो कदम उठायो। मतलब अब बच्चा तुहूँ बताए दीत है, देखो जमाना ठीक ना है, बाद में हम ई ना सुनी कि पापा ये सो होई गवा। हाँ, हाँ, ठीक है, भरोसा करो, कुछ नहीं होई। तब जाओ भैया, लिखवाई दियो। ठीक है तब, ठीक है, सुबेरे चलो ना लिखवा देते। सुबेरे तो सुबेरे है, अब आज का दिन ऐसे खोटे जाई देबो। चला जाओ उनके खिया, सुकई खिया पर्ची मांग लाओ, गन्ना छोले खती बिहारिन का बताई दियो। अरे तो हमें चीन्ह पइहैं? काहे ना चीन्ह पइहैं, बता दियो लालटेन के लड़का होई। ठीक है, जाए। सुन, इन्हें चीन्ह ना पइहैं। ये इतना बड़ा भाई 2 साल से परदेस चला गए, तब इन्हें कोई चीन्ह ना पाई। सोवत रहबो कहियो, तोका बताई तब। का हो? ओए। का हुआ? एकदम तो हीरोइन लागत हो यार। ई कौन शब्द बोलत है भैया? अरे भैया ना बोला करो और कुछ भी बोल दियो, मगर भैया ना बोलो। काहे भैया, कौनो प्रॉब्लम का? पनिया देखत ही, कूद के मर जाबे हम। ये का है? अरे यार, इतना आप अच्छी बाटी हो, फिर भी भैया बोलत हो। तब का बोली? हमार नाम राजू है, राजू बोला करो। अरे तो हमें कौन पता कि तुम्हार नाम राजू है? वैसे कहाँ रहे हो? पढ़े गए रहे ना, और कहाँ रहे? पढ़े गए हो? तब का? ये उम्र में तोका पढ़े जाए के चाहिए? तब का करे के चाहिए? शादी ब्याह करे के चाह रहा? अरे, ऐसन बतिया ना करो, नहीं मरबे करब। अरे तो यार भड़क जाती हो। अच्छा, हम सब दोस्ती कैसे किथे? नहीं, हम नहीं करब, हम अनजान मनई से नहीं बोली। अरे सुनो यार, इत्ते आओ, काहे भागत बाटी? नहीं, कमवा कौन है, ये बताओ। मतलब हम जान पहचान बढ़ावा चाहित है आपसे, जैसे जान पहचान बन जाई तो कहूँ कहूँ हमार तोहार दोस्ती हो जाई बढ़िया, तो हम पक्का वाला। अनजान मनई से दोस्ती नहीं बनाई। अरे अनजान हम ना होई, तो गाँव के बगलिया ले गाँव हमहू रहित बाटे। तो हम जनते नहीं तब का करी? तो जनबो ना तो कैसे जान पइबो हमें? तो नहीं जानी, तो नहीं जानी। हाँ, हम गाड़ी मंगाए थे, तो अपनी गाड़ी बैठा के छोड़ दी थे। दिमाग खराब है का? हाँ। मारब अब्बे एक झापड़, बस सोझाई जाबो। तोहरे करती तो हम मरे मिटे के तैयार हम। सही बताइत बाटे हम। कुछ लेबे हो लागत है। हाँ, मोबाइल नंबर। ई जूतो देखत हो नंबरवा? कितना है? 7 नंबर लागत है। ये मारब ना, बस सोझाई जाबो। चलो ठीक है, जा। आज तो ना आए हुए हाथे ना, लेकिन कहियो ना कहियो जरूर है। ए खुशबू, सुनो। यहाँ का करत है पप्पा? बैठा रहेन तोहरे इंतजार में यहाँ कि कहूँ कोनो दिक्कत ना भयो, कोनो मिले तो ना रहा रास्ता में हमरे? नहीं, रास्ता में नहीं मिला रहे, स्कूल में मिला रहे। के? अरे वो मास्टर। दिमाग हमार ना खसकावा करो खुशबू, बताइ दीत है, हमार दिमाग हरदम चढ़े रहत है, का जाने रहो। स्कूल में मिले रहा मास्टर, कौनो मिली रास्ता में तो बतायो, डरायो ना। कोई नहीं मिला रहा पापा। हाँ ठीक है, का ध्यान रखियो, नहीं डराई जाओ, कुछ बताओ ना तो बाद में हम नहीं जानी थे कुछ कौनो बात हुई तो। नहीं, आराम से गए ना, आराम से चले आए हैं। अच्छा तो ठीक है, जाओ जल्दी से हाथ गोड़ धोई लो, अपन चाय पानी पी लो, बनाए के बनाए रहो, हमहू आई थे अब। हाँ ठीक है पापा। चरलियो ना लेके चला, बांध दे वही घरा, अब भूखे मरबो सुबेरवा तक। हे मुदीर भाई, पहले तो हाथ मिलाओ यार। ई का भा, कोनो नौकरी मिल गए का? अरे नौकरी ना है, एक ठो लड़की मिल गई हमें। लड़की? हाँ। ई का कहूँ परी रही? परी ना रही, हाँ। पसंद आई गई हमें। अच्छा, पसंद आई गई। हाँ। तुहे पसंद आई गई ही मुहा पा? तार दिमाग खराब है का यार? अच्छा हाँ, आगे बताओ। टैलेंट हुए के चाहिए, अंदर टैलेंट खड़ा हो तो बताई। हाँ। ऐसे लड़कियां जात रही, हम पुल प बैठा रहे, हाँ। वो अपने आप घूम के कहती, "भैया, अपन नंबर दे दो," हैं? कही, "भैया, अपन नंबर।" तीन चक्कर हम कहना, हम नंबर ना दे पाए, वो हमरे ऐसे गोड़वा पकड़ लिहिस हमारा, हैं? हमरे ही हंसी लागे तो कही, "भैया, अपन नंबर दे।" अरे पहले पहले भैये कहिहैं, बाद में जानू कहिहैं, बाबू कहिहैं, सोना कहिहैं, कुछ भी कहिहैं, लेकिन पहले भैये कहा थी। ठीक है। अरे गोड़वा हमार पकड़ लिहिस ऐसे ना, हाँ। छोड़बे न करा, जे दे न देबो नंबर तो हम जहर खा ले, मर जाबे, पनिया में कूद जाबे। अबे यार, आंसू ओकर देख के हम खाली नंबर तुरंत दे देन भाई। तो मोबाइल ना देखी तहार? मोबाइल कहे, मोबाइल से मन आए मतलब है, तहार दिल अच्छा है बस। ठीक है, तब और का, कहाँ रहा? अब बहुत जल्दी से हम शादी करे वाला है। कह जी सदियों करे का? बात तुरंत यार कहे कि चट मंगनी पट बियाह, हाथ मिलाओ और परसों आके हमरे घर मेरे पप्पा से बात करो। ठीक है। कहा नहीं रहा तुझसे वही ना कि ऐसन खेल खेलब की याद करबो तो फिर। बढ़िया ही देखे। अरे भाई, हम तुका सार लई नहीं जाब, तू बहुत बड़ा हरामी हो, बहुत अच्छी लड़की है। ठीक है बाबू, हाथे लाग गई तब देखो। लेकिन जहिया शादी हमार तय होई, उस दिन तुका चले के परी भाई। ठीक है, ठीक है भाई। ठीक है, क्योंकि हमार परम मित्र तू ही हो यार। ठीक है, ठीक है। ठीक है ना? हाँ। हाँ, ठीक है, अब जाए तब हमार फोन आयो ले बतुआ यार, हाँ? ठीक है, ठीक है। सारे लंगूर के हाथ में अंगूर कैसे आई, हमरे ई समझ में नहीं आवत है। पता करे के परी सार सही कहत है कि झूठ है। चल ले बाद में चला। हरामी आज फिर ना मिल जाए, रस्तवा बदले है तब्बो, लेकिन मिली ना जाए रस्तवा में कहूँ। हेलो जान, फिर मिल गए हो? अरे हम तो वो रास्ता सोची रहा कि छोड़ के चली जात तो ना मिली है, हम जाना रहे रास्ता पे आ जाइबो जरूर। ये इतना हरामी है तू? अरे हरामी ना हो तो तोरे पीछे पड़ जाइत हाथ धोई के। तो काहे पीछे पड़ा है? हाँ तो नंबरवा दियो अपन। नहीं दे। ना देबो तो हम जहर खाई लेब, यहीं मर जाब, यहीं। मर जाओ, मर जाओ, यहीं मर जाओ। लेकिन तुका कोनो फर्क ना है ना? हमें कोनो फर्क ना है। अरे एक चक्कर यार हमसे हाथ मिला लियो, हमारा बहुत फर्क करे लगबो। अरे चलो। अरे सुनो यार, सुनो, दे दो यार प्लीज, अपन नंबर दे दो यार। अरे कैसे दे दो यार, ना, ना, हम मर जाब, तोरे बगैर ना रह पाइबे यार। मर जाओ, हम कही तो मर जाओ। ये लागे कहो पैसा ना हो तो पैसा दे दी। जहर खाए। जहर खाए पैसा तो हमें देबो? हाँ, दे दियो। प्लीज यार, दे दो यार नंबर यार, प्लीज यार, दे दो। दिमाग खराब है का? हाँ, हमारा दिमाग खराब है। बहुत बनाओ ना ज्यादा हमसे। का बनित का है यार? तब का ई सब नौटंकी हमसे ना करो, ठीक है? एक बात बताई दी, अगर नंबर न देबे तो जाए ना देबे, ऐसे हम बताई दी थे पहले। का कइ लेबो तू? हम बहुत कुछ कइ लेबे, अभी तू हमें जानत नाहीं हो। अरे जानी थे, चलो ऐसे ऐसे बहुत लोग के देखी, ठीक है? ऐसा तो हमें जानत नाहीं हो, हमार नाव नहीं सुने, पूरे इलाका में हमार नाव चलत बाटे। अरे। अरे का? नाव चलत बाटे, कहूँ सुने नाहीं आज तक। एक तू ही पहली लड़की हो जेकर ऊपर हमार दिल आवा है, समझ में आवा? तोका तो एहसान माने के चाहिए। अरे एहसान, मुँह देख लियो, बड़ा है। अरे मुँह 2 मिनट में बन जाई ना, तो परेशान काहे होती? जा पहले अपन मुँह बना के आओ, मुँह देखे लायक है ना, अरे सुनो आए पहले, प्यार करे। नंबरवा ना देबो ना तो हम जाए ना देबो, नंबर दो हमें। नहीं दिया। तो हमार मोबाइल, हमसे मोबाइल लो, तो यही मोबाइल से फोन करो। ई मोबाइल रखत हो? तो का करती खरीदन बाटे हम। अरे ओका हम छुअब नहीं, बात तो करे बड़ी दूर है। दे दो यार, प्लीज यार, दे दो नंबर यार। दे हम दो, नहीं दिए, दे दो, दे दो, ना, ना, हम जाए ना देब, जा, हम मोबाइल के नंबर दियो अपन, जाओ। नहीं दिए। ये तो हम I love you to बोलो। इतना तुम्हें प्यार मोहब्बत के चक्कर में न पड़ो, अगर तुम्हें शादी करे है तो चलो हमरे घरे पापा से बात कर। अरे वाह, तेरे पापा से बात करे है? हाँ। केकर बिटिया हो तू? हम वही लालटेन का। लालटेन का? ठीक है, तो कब आई? तू आओ, आजे चला आओ, बात कर लो हमरे पापा से, अगर वो हाँ कह दिए तो हम हाँ कह दिए। चलो ठीक है, हाथ मिलाओ, हम शाम के तोहरे घरे आ जाइबे जरूर। हाँ, ठीक है। अब बरतिया बहुत जल्दी लेके अइबे। अरे, पहले आप आपस बतिया करो। हाँ, ठीक है, तू जाओ, अब आएगा असली मजा। का सर्च करत? कलिहे कहन रहा रिचार्ज कराए दियो, नेट नाई चलत है, कौनो भजन नाई सुन पाइत है हो। हम जानी थे कितना बढ़िया भजन सुनत हो हम। अच्छा, ई बताओ। हाँ। बिटिया के स्कूलिया गए रहा, हाल चाल पायो कुछ? तो स्कूलिया का जाई जब वो पढ़े जाती तब। रे ससुर, तो जाए के चाही, कम से कम एक आध चक्कर मास्टर से पूछ आवे के चाही। वाह, तो गए। इतना देर कहाँ लगाई दियो? कै बजे छुट्टी होत तोरे स्कूली के? अरे का करी पापा, पढ़े जात रहन, कल्हियो एक लड़का मिला रहा, आजो एक लड़का मिला हमें। सुनो ससुरो, कहत रहे नाव आव ना लिखवाओ, देखो लड़का मिलैला और परेशान कोनो होई सार बहल, कौन होई रे? हम जानते नहीं कौन हुए, लेकिन तो मिला रहा, तो ये बतावत रहा। नाव आव कटवाई दियो और घरे बैठो, ठीक है? बेइज्जती ना हम कराई पाई। ऐसा ना सोचो पापा, मतलब हमार लक्ष्य की पढ़े का है हमें। का कहत रहा? अरे कहत रहा कि नंबर वंबर बहुत मांगत रहा। देखो, देखो तोहार कहा माना हम। उनका मतवा गड़वा तू डार सार के चाहे जे हुई। कहाँ रहत है? अरे ससुर जी पाए लागी। सार भैया का हाल? ये आ गई, ये लड़कवा हुआ। बैठो, दमाद हो तो अच्छा। बैठे दियो ना। नहीं, नहीं, बैठो, बैठो। ये नहीं हुआ? ये नहीं हुआ। बड़ा हरामी बाटे, हमेशा छेड़ा करत है। ई का तोहार तो तेवर बदल गवा। अभी तो रस्तवा में मिले रहो कि हमार हाथ मांग। केकरे खें रहत हो? केकरे खें रहत हो? तू के हो? देखो ससुर जी, फालतू ना बोलो। उठेव ना तो ई हड्डियाँ ही तूर देबे का, बता दी। बप्पा, अपना आए है सरऊ या एक जन का दोस्त लेके आए? अरे तो बियाह मांगे क्यों अकेला आवत है यार? सार बम मार चुका पर लौट जा बप्पा। अरे पहले बात सुनो यार, देखो बलाई ना तब ना पूछो उनसे। बैठ ऐसे चुपचाप, जब तक हम बोलकारब ना बोलेउ ना, का जाने रहो, हमरे घरे बैठा हो, जानत हो लालटेन के। समझ में आवत तो है? कब हम कहन कि ढेबरे घरे बैठा बाटे? एक बात बताओ रे। तू ही बैठो। का नाव बताई से अपने बप्पा का? बैठो, यहीं बैठो। सुखा। सुखा। हाँ। वह पुरौआ पर कहे ना? हाँ। हाँ? हाँ। तू रास्ता भर में बदतमीजी करत चलत हो। बदतमीजी का, प्यार करी थे, उनसे पूछ लियो। प्यार, प्यार, बाप दादा तार जिंदगी के साथ पर प्यार देखी ना। ए बाबू ललवा, ये का देखिए का, इनसे तो हम निपटित है। पहले तो इनसे पूछो। यार बताओ यार, हमसे प्यार करत हो कि नहीं करत हो, बताओ। हाँ, छोड़, नहीं करे तो उतना हम जब ऐसे बुलाए रहे हैं। सुनो बच्चा। अच्छा, कहीं ना कहीं तो हम, चुप रहो यार, चुप। हरामी साले नहीं के, जितना पूछी उतना बतायो। ई बताओ, अगर केहू के घर के बहिन बिटिया पढ़े जाए तो सारे तोहरे लोग छेड़बो रास्ता में, उनके सबके लाइफ खराब करबो। हैं? या जने आए, अरे सुनो, ए, या। बैठ सर, बैठ, बैठ, बैठ। पहले ससुर जी हमार बात तो सुनो। बैठ। के ससुर रे? के ससुर, के ससुर रे? के ससुर रे? अरे कहीं ना कहीं मारो, सटवन मारो, दो चार ठो जड़ो। रुका रहो, पहले बतिया। यार, एक चक्कर उनके मुँह सुना जाते, हमसे प्यार करत ही कि नहीं करत ही। सर, हमरे सामने प्यार करत ही, प्यार करी। क्या है? भैया, हमें काहे मार प्यार करत हो? प्यार करत हो तू? हाँ? पहले पूछो यार उनसे। केहू के घर के बहिन बिटिया पढ़े जाए सार, तो तू रसम छेड़बो? अरे छेड़ी तो ना, पहले बात सुनो काका जी, अब ससुर ना का, काका जी पहले हमारी बात सुनो। एक चक्कर सुन लो यार। बैठ, बैठ, हाँ, बैठ। बैठ के सुनते। बैठा रहो, बैठा रहो सब। चुप रहो। वहीं रहो, वहीं रहो। तू बताओ हमसे प्यार करत हो कि नहीं? नहीं करे। तो रस्तम काहे कहे कि हाँ करी बाटे, हमरे घर हाथ मांग ली। तो सर, हम प्यार नहीं करत हो तो का कही? वो का पढ़े खे, वो का पढ़े खे, ओका रस्तम छेड़बो तो वो अपन जीव जान बचाए काव कही तुझसे? काव कही? यार देखो, हम हाथ ना उठाए तो ओकर भर ना जानो कि हम कुछ बोला। हाथ उठे। उठाओ, उठाओ सर, तू, उठाओ। तू हाथ उठाओ, दोनों मिला उठाओ। उठाओ, ये छोटा वाला तो। मार बाबू लालो, मार। हमार बात सुनो। मार, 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 मार। पहले बात सुनो। सुखवा काहे आए हो? कवन बात सुनी? कवन बात सुनी, हैं? कवन बात सुनी? हैं? कवन बात सुनी ससुर तोहार? कौन बात, कौन बात, कौन बात सुनी साहब? अरे यार, कौन बात सुनी? जैसे वे नाहीं प्यार करत ही, हाँ। तो बातें खत्म, अपने घरे जाई थे। तो तू रस्म छेड़ दो। नहीं, नहीं, अब तो ना घरे ना जाओ तू। गोड़ छू। क्या कर? गोड़ छू। हाँ, तो ले छुई थे ना। उनका ना। इनके गोड़ छू। हम उनके तो ना छू। कहा बहिनी गलती ना छूबो, भैया डंडवा में हम पेल मार डारबा बसरऊ। रुक जाओ भैया, रुक जाओ। ते सारे कह रहे कि वो गोड़ हाथ तोर पकड़ रही। ते सारे लाहे मार खवावे। वो कहा था? अच्छा तो चलो हमरे चली तो भाई। कहाँ चला? चली तो नहीं। गोड़ छुओ, ओकरे बाद जाए दिए बे से। और कान पकड़बो कि आज से हम न छेड़ब। हाँ तो बोल दे, नाहीं छेड़ब यार, बात कर। गोड़ तो पकड़, गोड़ छुओ। गोड़ पकड़। कह दे बहिनी, बात से तू का कुछ ना कहबे। गोड़ पकड़, गोड़ पकड़ो नहीं तुहीं बाल दिए। जान न पइहें घरा वाले तोहरे, सुखक पूत का जाने रहे, उन्हों जाने थे कितना औकातदार है। हाँ, पकड़ ली था यार, जब हमार बियाह ना हो तो बहन बना हम का जात बाटे। हाँ, तो करो, पकड़ो। हाँ बहिनी, गलती है कि अब तोहार कबो ना मतलब बेइज्जती करे, मैं रास्ता में छेड़ब। बस। तू का कर? हम का है पकड़ी? ए बाबू लाला, पकड़ सारे गए। जाए दो, जाए दो। ऐसे सुनो। का? अब का यार, अब बहन बना ले तब का हो? हाँ, बनाए तो लिहो, लेकिन अब तोहरे सिवा कौनो जो छेड़ी तो पहले तोही मारब। यार, हम सबका ठेका ले, हम तो जाई थे परदेस काल ना। नहीं, नहीं, सुनो, एक बात सुन लियो। हाँ। ठीक है? तू है जान जाओ कि पहला गलती मान के हम माफ कर देने, नहीं आज वो मार मारी तो है ना कि तू जाए लायक रहते हो ना। कट्टवा कनपटिया धइ के दाग दे मर जाते हो। सुनो यार, हमसे बड़ा दबंग ना हो, लेकिन चलो कहूँ गलती किया तो माफी मांग ले। अरे हो देखो, हो दबंग, अब दबंग छोड़ो हमरे यार। घरे आए के, सुनो, यहरिया आओ, यहरिया आओ, जाओ ना भाई, जाओ ना। का यार? कवन दबंग? कितना दबंग हो तू? मतलब हम ही कहते कि गुंडागिरी हम हो जाए थे, ठीक है, घरे वाला एक मर्द ना बनो, ठीक है, रास्ता मिले तो बताई। ले चलो, का सारे गाँव बहरो मारा, ले चलो। अरे ना। ले चल सारे, चल, चल। और रास्ता बदल दिया ना, फिर ना मिल जा हरामी। देखो का होत है, मिलत है कि नहीं मिलत है। हाय जान, फिर क्या है? मिलो? तो का करी, तोहरे बिना हम दुबराए के एकदम जान लो कि हड्डी हड्डी बचा है हमरी। तो का करी दुबराए गयो? अरे तो कुछ हमरो ख्याल रखो यार। का ख्याल रखे? प्लीज यार, आपन नंबर दे दो यार। अरे अब्बे मरबे करब अब्बे। अरे दे दो यार, आपन नंबर दे दो यार, प्लीज। दिमाग खराब है का? अगर ना देबो ना तो अब्बे यही झार खा ले मर जाबे हम। मरी नहीं जाते हो। हमरे लेकिन घर तोका कौनो फर्क ना है का? ना, हमें कौनो नहीं फर्क है। कौनो हमरे घर का थोड़ी हो। अरे तो शादीशुदा हमसे शादी कर लो हमसे। रुक जा यार, गड़बड़ा। ए, ए, सुनो हो। ए। का हो भैया? कहाँ रहा थी? तुमसे कौन मतलब है? अरे मतलब ना है, लेकिन जाना तो जरूरी है, कहाँ रहा थी? अरे कौन मतलब है बताओ? अरे बताए दे तो कौन छोट हो जाबो? तोरे गाँव बगलिए तो हमहू रहित बाटे। केकरे खें रहा थी? ऐसे कौन मतलब है? अरे बताए दे यार, तू तो डरात बाटियो। काहे बताई दी? हम डाकू दिखाई पड़े थे का? अरे डाकू नाहीं देखा, कमा बताओ। मतलब काम कुछ ऐसे ना रहा, जान पहचान बढ़ जा थोड़ा तो अच्छा रहा। नाही तो हम नहीं जाना चाहते। अरे सुनो ही, तू तो जुटते भागी जात ही। तब का करी बताओ, कमाओ जौन हो जौन बताओ। मतलब ये कहत रहे, कौने क्लास में पढ़त है? ऐसा तोसे कौन मतलब है भाई? अरे जैसे मतलब बतैबो हम तो धीरे धीरे जान पहचान बढ़ी, फिर हमार कहूँ ना कहूँ तोहार दोस्ती हो जाई। नहीं, मैं दोस्ती नहीं बनाओ। अरे सुनो यार, तू तो भागी जात ही। का हुआ बताओ? ये कहत रहे मोबाइल वोबाइल नहीं चलावत हो? चलाई थे, बताओ। तो नंबरवा कितना? कौन नंबर चाहिए? मोबाइल के नंबर चाहिए कि जूतवा देखत हो? मोबाइल नंबर चाहत। नहीं तो यही नंबरवा दे दी, कहो। ना, एकर ना दियो। मोबाइल वोबाइल चलावत हो तो बताओ। नहीं, नंबर नहीं दी। चलो ठीक है, जाओ। आज ना अइबो हाथे तो कहियो तो अइबो। खुश हुआ। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। आओ, ठीक है? ठीक है। कब आए भैया? अब्बे तो आयन। तो बतायो तो नहीं फोन ओन कई के। लगायन बप्पा के लगा फोनवा, उनका मोबाइलिए बंद है। जैसे मैं हरदम सोवत है, उनका मोबाइलिए सोवा करत है। दिमाग खराब किया रहत है हरदम। अब पहुँचन जैसे ना, और पानी ना दाना कुछ पूछे, तब कहते हमार कंबलवा लायो है। कहते वो का हमें दे दियो, खाली हमें कंबलवा से मतलब है, हमसे मतलब ही ना है उन। चलो बैठो भैया, पानी वानी पियो। हाँ, चलो।